सुधर जात जा दीदी बहिनी लोग, केवल ज्यादा दिन नाई सुधरे के है, एक महीना नाई बचा है, इतना ही दिन अब सुधरे के है। और सुधरी रहबू, फायदे में रहबू। खूब सेवा करा पति के, उनके मन के बनावा, खियावा, कपड़ा लत्ता जोन कहे तोन धोइ द्या। जूता अगर हफ्ता में 3 दिन धोआवे तो 3 दिन धोइ द्या। नीक नीक बनावा, खवावा। कहूँ भी गा रहा है, फोन ना मिलावा बार बार। चिंता बेशक जीव में रहा है, लेकिन अंदर राखे रहा। हर चीज बर्दाश्त कर। कुछ कहि दें, बोल दें, गरिया दें, सुनि ल्या, सहि ल्या, बोला ना, एक महीना बिल्कुल ना। और जौने सास नंद का तू फुटही आँखी ना देखा चाहतू और वह चाहत है उनका सेवा करा, वह कइ के दिखाए द्या। उनहू का टाइम से खाना पानी देत रहा, उनहू का सेवा बर्दाश्त करत रहत जा। और हम कहत ही इतनी अच्छी बन जा, इतनी अच्छी बन जा, इतनी अच्छी बन जा, उनका ही भरोसा न हो कि हमरे जैसे उखड़ेहर मर्द का अस औरत मिल सकत है। बिल्कुल उनके सहि के, लहि के, सब कुछ कइ के, उनके लड़िकन का चमकाए के, पढ़ाए के, लिखाए के, सब कुछ, सारा काम आपन चमाचम किहे रहा। सिर्फ एक महीना के बात यह है, तबे तोहरे ऊपर रुपया खर्च होए। करवा चौथ आवत है, अबहिने से तैयारी कइ ले जा दीदी बहिनी लोग, नहीं फिर बाद में ना कहियो कि बतायु ना, सावधान ना किहू। करवा चौथ के 2 दिन पहिले तक का लड़ाई करबू तो का खाक साड़ी पइबू? कुछ ना पइबू। यही लिए अब्बे वक्त है, वक्त रहते सुधर जा, नहीं तो अब पछताने के होत का जब चिड़िया चुग गई थी।